सभी ग्रामवासियों को पैर तोड़कर प्रणाम। आप सबके बीच में हमारे नेताजी पाद रहे हैं, सॉरी, सॉरी, पधार रहे हैं। आप सबके बीच में हमारे नेताजी विकास को भेजा था, क्या विकास गांव में पहुंचा? इतना सन्नाटा क्यों है भाई? हाँ, हाँ, बोलिए, क्या सोच रहे हैं आप लोग? अरे हाँ बच्ची, विकसवा आए रहा, लेकिन लखनऊ चला गया। अरे नेताजी! क्या हुआ? अरे, विकास तो लखनऊ चला गया। हाँ? कहीं मेरी शिकायत मंडल में न कर दे। कोई बात नहीं, तुम आगे बोलो। अच्छा, ये बताइए गांव वालों, हमारे नेताजी आपके गांव में लैट्रिन भेजा था, क्या आप सबको लैट्रिन मिला या नहीं मिला? मिलित रही नेताजी, लेकिन का बताई, हमरे यहाँ के प्रधनवा कुल लैट्रिन खाई गया। अरे नेताजी! क्या हुआ? सारी लैट्रिन तो प्रधान खा गया। हाँ? चलो कोई बात नहीं, उसका भी पेट है, खाने दो, दूसरा हम फिर भेजेंगे। तुम आगे बोलो। अच्छा, ठीक है नेताजी। हाँ। अच्छा गांव वालों, ये बताइए, विकास के बारे में कुछ कहना है? कहना है तो हमारे नेताजी बैठे हैं, आप कह सकते हैं। अरे नेताजी, एक्कै परेशानी बा, वही विकसवा के शादी कराई देता, लखनऊ से लौटी आवत। ये बताओ गांव वालों, तुम सब कौन से विकास के बारे में बात कर रहे हो? अरे नेताजी, यही चाची के लड़कवा कहत है हम। बुढ़ऊ, हम तोहे चाची देखात है, तनी अपने उमरिया के लिहाज करा। मैं तुम्हारे विकास के बारे में नहीं बात कर रहा हूँ। मेरे कहने का मतलब है, मैंने तुम्हारे गांव में कॉलोनी भेजा, मनरेगा भेजा, लैट्रिन भेजा, इस विकास के बारे में बात कर रहा हूँ। लेकिन तुम गांव वाले गधे के गधे रहोगे, तुम लोगों का विकास कभी नहीं होगा। मेरा अगला मीटिंग झूसी में है, मैं जा रहा हूँ। लेकिन भाइयों बहनों, मुझे सपोर्ट बनाए रखना, मैं मिलूंगा अगले साल। धन्यवाद। चलो।